चली, आज 3 दिन से वीडियो नाहीं बनाए है, इतना बढ़िया वीडियो हमार चलत बा, सब वायरल होइ जात बा, तब हमें मौका नाहीं मिलत कि हम वीडियो बनाई ली। लावा आज बनाई के डारी कि जान तुरंते वायरल होइ जाए। ले जा, ले जा, ले जा राजा दुलहिन बना के। हाँ, ले जा, ले जा, ले जा राजा दुलहिन बना के। धैले बानी धान तोहरे ला जोगा के। हाँ, धैले बानी धान तोहरे ला जोगा के। हे, ले जा, ले जा, ले जा राजा दुलहिन बना के। हे, ले जा, ले जा, ले जा राजा दुलहिन बना के। हाँ, मस्त वीडियो बनी बा। चली दन से एका एडिट कई के अब अपलोड कई दी, आ जल्दी से छोड़ दी चैनलवा पे। का रे, ई का कहत है रे दुलहिनिया? आई गई बूढ़ा कबाब में हड्डी बने। अरे बूढ़ा, देखती नाहीं है, वीडियो बनावत है। दिन भर यह वीडियो ये बनावती रहबो कि घर का कुछ काम धंधा होए? केस काम धंधा बूढ़ा? काम धंधा जा तू करा। हम इतनी फेमस होइ गए है, इतना तगड़े में हमार वीडियो चलता बा। चल अब हम बर्तन मांजे। हीरोइन बना बूढ़ा, हीरोइन। बर्तन वर्तन ना मांजब हम तोहरे घर के। अरे माई हो माई, हीरोइन बनी है। चुपाई मार के चल के काम करा घर का, हीरोइन हीरोइन बने सपना छोड़ दिया। काहे सपना छोड़ दी बूढ़ा? हो देखा, इतना मेहनत कइके हम फेमस भए हई, इतना तगड़े में हमार वीडियो चलता बा, दुनिया भर का हमें लाइक मिलत बा, इतना मनई हमका पसंद करत है, इतना हमार फॉलोअर हैं। आ ये बूढ़ा कहत है चला बर्तन मांजा। करे चक्कर में ना रही बूढ़ा कि चल अब हम घर के काम करब। हाँ, अब हम हीरोइन बनब त बनब। कहत है जिद ना करू, ई हमरे घर में नाहीं चला बाटे हीरोइन फिरोइन बने वाला सिस्टम। अरे बूढ़ा, पगलाइ गए है का? हम हीरोइन बन जाब ना त तुहू हवाई जहाज में उड़बू। नाही नाही, तू रहे दिया हमका हवाई जहाज में उड़ावे का, हमें हवाई जहाज में नाहीं उड़े का बा। चुपाई मार के चल के बर्तन मांजा, झाड़ू पोछा करा, खाना बनावा, कपड़ा छांटा। हमरे घरे ई नाहीं चला बा कि घर का मेहरारू मूड़ उघार के चले, वीडियो बनावे, मोबाइल में डारे, 10 मनई देखे और दुनिया भर के बेइज्जती हुए। ए बूढ़ा, दुनिया भर के बिटिये पतोह सब वीडियो बनावत हैं, दुनिया देखती बाटे, सबके बेइज्जती नाहीं होती बा, तोहार बेइज्जती होए लागे। हाँ, तो हमें सबकी खान नाहीं करे के बा। हट यहाँ बूढ़ा, केतना जने के घर के पतोह बढ़िया वीडियो बनाए बनाए फेमस होइ जाती हैं। होती होइहैं, जे होती होइहैं, वीडियो बनाए के फेमस। हमरे घरे ई ना चले, हमका तुहसे मतलब बा कि और सब जनी से मतलब बा? चुपाई मारे परदम रहा घर के अंदर, घर का काम धंधा करा, खा पिया मौज करा। वीडियो उडियो सिस्टम कइ दिया खतम। कोहो बूढ़ा, एक दाईं कहि दिया तोहरे समझ में ना आवत बा। इतनी सुंदर के हम हई, आए हई तोहरे घरे बर्तन मांजे। चुपाई मार के जा, बर्तन मांजा, झाड़ू लगावा, पोछा लगावा, आ खाना बनावा। हम वीडियो बनाउब, वीडियो बनाए के हीरोइन बनब। जाती है कि ना जाती है बूढ़ा? ओ देखा, इनकई भतार काटव के। सारी जिंदगी हम एक एक पैसा जोगाई के घर दुआर बनवाएन, अपने लड़का के पढ़ाएन लिखाएन, अब आज ये नानी आई गई तो मलिकई झारतिया है। चल था यही लागे तोहरे बाप के लगे फावन लगाउब। कहि दिया बावे तुहका लइके जाए, जा वही हीरोइन बनावे, वही जा हीरोइन बनियो। हमरे घरे ई कुल ना चले। ओ देखा, हमार माई होई गए हैं, इनकई देखा हमरे ऊपर शासन चलाई है। वही अपने नैहरे वीडियो बनाओ, हमार बेटवा सही बा, घर दुआर बना बा, मैं 72 पतोह मिली है। जात तो है बूढ़ा बर्तनवा मांजे, जात है मांजे, आज ये खाना बनाउब, का इतना ऐंठत है? तिनची वीडियो का बनावे लागे, मारी एकदम उतापात मचाई दी। भतार काटो, सही कहा बा, लाते के मनई बाते से नाय मनते। अरे मोरी माई, बड़ा जोर घाम बाटे, घामे के मारा एकदम रहाई सी नाई ना। इतना घाम है, इतनी गर्मी होई लागी कि दुपहरिया में कहूँ निकले लायक नाई ना। का करी बहिनी, बड़ा जरूरी काम रहा, वही के मारा जाए के पड़ा। गए तो रहन एकदम भिनौखवे, लेकिन बड़ी देर लाग गई लौटइन में। गए रहन बैंक बहिनी, जनती नहीं है बैंक के काम केतना लुंज पुंज रहत है। एक काम एक ताई बहिनी पाँच छह दाई दौड़े जाए के पड़त है, तब कहूँ जाए काम होवत है। सबेरहिन के गए होई बहिनी, सबेरहिन से लाइन लगाए लगाए आखिर में दुपहरिया होई गए तब हमार नंबर आए। अब एक काम होई गवा तो ही लागे आवत है। मारे घामे के एकदम रहाई सी नाई ना बहिनी, सोचत है केतना जल्दी घरे पहुँची। जरे जाए एको सवारियो ना मिली कि बैठ के चली आई थी। अरे बड़की भौजी, ई दुपहरिया में कहाँ बहरी आए परी हयू? अरे भैया, कुछ जरूरी काम रहा त गए रहन बैंक। आ देखा ता दहिजरा पूत, इतना घाम होत बा, इतना घाम होत बा कि हमार तो हालत खराब होई गए। अरे भौजी, कुछ पूछा ना, ऐसे ही घाम एकदम बहुत खतरनाक बा। देखा ती ना, यहाँ बयरिया तो जैसे लूक चलती बा, लूक। कहाँ गए भैया? गड़िया से लइके होते, अपन जौन काम होत कराए के लइके चला आए होते 1 घंटा में। अरे भैया, वैसे बरहिन चला गए कामे पाए, हमसे कहिन चली जाए, केहू साथ पाए तो केहू मिलबे ना कि हम कहना अकेले चली जाई। अच्छा तो आवा भौजी, बैठ लिया हमरे गाड़िया पे, घर ही ले चलत हई हमहू, छोड़ दिया तुहका। जुग जुग जिया हो भैया, भगवान तोहार भला करे। बहुत थक गए है भैया, बैठाए ले चलबा तो बहुत एहसान होए। ए भौजी, तू का जनी का एहसान फहसान, अब बैठा। बैठ लिहन भैया, चला। तो भौजी, घर ले छोड़ दी कि यहीं अगवा चकरटवा पे छोड़ दी? अरे भैया, का चकरटवा पे छोड़बा, गौवा माले आइन गए तो ले चला दुआरवा पे उतार दिया। चला ठीक बा भौजी, चल थई दुआरवा पे उतार दिया। बहुत नीक मनई अहा भैया, तोहार जोड़ा भगवान बनाए रहे। अरे भौजी, तू ना। बुढ़िया तो हमरे जीव के सांसत कई देहे बा। इतना मस्त मूड रहा, वीडियो बनावत रहन, आए के एकदम भरभंड कई दिहिस। जबले बर्तन मंजवाए नाई लिहिस, पोछा मरवाए नाई लिहिस, खाना बनवाए नाई लिहिस, तबले मानी नाई। ये बुढ़िया के चक्कर में हमका इहो नीक के वीडियो नाई बनाए पाइत। लेकिन हमरे वही जवाना में बहुत नीक है, वह हमका कुछ ना बोली है। तो खाना पीना बनाए ले है, चलत हई वीडियो बनाओ। लेकिन बड़ी देर होत बा, अबहीं आए नाई, का जनी का करे लागे। कहिन जात है, अब 1 घंटा में लौटी थी, अबहीं अउबे नाई किहिन। चला, जबले वही नाई आवत है, तबले एक आठ सटवे बनाई ली। तनी देखल करी हमरा के काम जी, न तो हो जाई प्यार ये बलाम जी। तनी देखल करी हमरा के काम जी, न तो हो जाई प्यार ये बलाम जी। अरे मलकिनिया, ई का हुअत बा? वीडियो बनावत है, और का हुअत बा? अरे वीडियो उडियो के चक्कर छोड़ा, और जा एक कप चाय बना के लेके आवा हमरी ताई, तिनची मूड फ्रेश होए। जा पहले ठंडा पानी लाके दिया, फिर चाय वाय बना के लाके दिहु। घर का काम धंधा करा, खाना पीना बनावा, मजे से रहा। का ई तू वीडियो फीडियो के चक्कर में पड़ी रहा थी? लिया बहिनी, हम तो सोचत रहन बुढ़िया खतरनाक ही बा, हमरे वही है, वही हमार सपोर्ट करिए, लेकिन ये नहु वैसे है। वीडियो सीडियो गई भाड़ में, पहले ई बतावा, इतनी देर कैसे होई गई तुमका आवे में? कहे 1 घंटा में लौटा थई, तो के 3-4 घंटा लगाई दिहा। कैसे आज गड़िया पिछोरवा कहीं लेके आवत है, रोज तो मोहरवा पर की लेके आवत रहे। अरे उरइहा मनई बड़की भौजी मिल गए रही झिनकू के माई, कहीं बैठाए चला तो ले गए रहन उनके दुआरवा छोड़ के तब आवत है। अच्छा, झिनकू के माई के लेके उड़त रहे, तब इतनी देर लगाई दिहा। अरे मलकिनिया, फालतू दिमाग ना चलाओ, कहूँ घूमे उमे ना गए रहन, आवत रहन तो ही सड़किया मिली नहीं तो बैठाए आए, हम कहन पैदल जाती है भौजी, चल लेहे चली। तोहरे गाँव भर के भौजाइन के ऊपर प्यार आवत है, बहुत मोहाई लागे सबका। खाली अपने मेहरी के नाई ध्यान रहत, जवन कहे रहन तवन लइके आए है कि भुलाए गया? अरे हुआ देखा मलकिन, जवन तू कहे रहू तवन बजरिया मिलबे नाई किहिस, बहुत हेरन पउबे नाई किहन। देखा संझा वंझा ले जा मिले त ले आउब। छिन्नी गाड़ू, ई कहा कि कुल पैसवा के अपने भौजी के शॉपिंग कराई दिहा, चाट चाउमीन खवाई दिहा उनका लई जाए के। पगला ना हरामजादा, ई सब का बकत यहाँ तू आए? का करे हम उनका चाट चाउमीन खवावे लई जाब? तो का कि पैसवा लावा दिया, पैसवा तो बचा हुए, लावा दिया पैसा हमका। अरे रही हम आवत रहन त सुखवा जात रहा बाजारी अपने मेहररुआ के लइके, ओकर मेहररुआ बहुत जोर बीमारी बाटे। कहिस भैया पैसा वैसा हुए दे दिया त्या, तो वह 500 रुपया उठाए के दे दिहन, का करी? तुमका भगवती माई लूट के लइके जाए, तू समाज सेवी भवा हया, दुनिया भर के ठेका तुहिन लइके बैठी गवा हया। सुखे के मेहररुआ से तोहार चक्कर चलत बा का? जौन तू पैसा दिए लागे ओके दवाई करावे के। हरामजादा, तिनची जवनिया संभार के बोला। कहाँ वो हमार भया लागे, इतनी छोट बा हमसे उमर में, हमरे बहिन समान बा, आ तू इल्जाम लगावती यहाँ। अरे ऐसे फ्री में नाई केहू केहू के मदद करत है, हमहू पढ़े है। हैं, चला है हमका सिखावे। दुपहरिया दुपहरिया अब अपने भौजी के लइके उड़ा रहा, मार्केट घुमावा, शॉपिंग करावा, चाट चाउमीन खवावा, सुखवा के मेहरारू के ख्याल रखा, हमें चला है उल्लू बनावे। अरे तू मेहरारू हुआ कि मेहरारू का पूँछ? हाँ, तोरे कुछ दिमाग उमाग में बा, उल्टा सीधा बकतिया है। नहीं, तू बड़ा समझदार है, तू गांव भर के मेहरारू का ठेका ले ले है यहाँ सबका मदद करे के। ऐसे केहू फ्री में नहीं केहू मदद करत, जाने कि नहीं? हमहू समझी थी। काव समझा तू हरामजादा, काव समझा तू, हाँ? बड़ी समझे वाली भई है। चुपाई मार के जा और ठंडा पानी लेके आवा और चाय बना के लेके आवा हमरी ताई। घामे मा से आवत है, और वहीं ले एक लोटा पानी ना पूछी। चली यही बात कहीं का है। पानी ना तुहे जहाँ दे देबू छिन्नी गाड़ू, पी के मर जाबा। अरे हरामजादा, हम मर जाब तो तू विधवा भई जाबू, तब पता चले दुनिया का हुआ था। अरे भलबे से विधवा भई जाबे, ये मनसेधुन गैर मनसेधुन भले है। जब तोरी मेहरारू भला हुए, कैसे तहिका हम समझाई? उ छिन्नी गाड़ू खाली नाव की ताई हमार मनसेधु है, बाकी गौवा भर के मेहरारू तू ही राखे है। अरे मोरे बापा रे बापा, पगलाई गए है तै का? घर पर आओ छिन्नी गाड़ू, चाहे पानी पिया चाहे मरा, हम जात है। हे भगवान, जा दायु, कवन अगुआ सार हमका ई मेहरारू में बझाए दिहिस, मारे बा हमार जिंदगी तबाह कई दिया तिबिया। गाँव भर के कौनो मेहरारू से हम बोल दी बस, जान लिया हम ओका राखिन लिहे हई। ये से एकर दिमाग खराब होई गवा बा। नाई रही तब्बे भले रहन हम, कम से कम खुशी से दुई कवर खात रहन, जियत तो रहन। आज नहीं कहाँ गए हमार माई, जाई कह दी कुछ बनाए बनाए हुए लाइ दिए खाई, एकरे आशा रहब तो ई हमका भूखन मार डराई। का बताई बहिनी, बजरिया ले त गए रहन, मोला बड़ा जोर घाम होत रहा, और ऊपर से दुकानिया नाई लागी रही ओतना कि सब्जी उब्जी खरीद ली। और हमरे घरे एक्को हरियर मिर्चा नाई ना कि हम चटनी पीस के खाई ली। बहुत जोर बहिनी तीत तीत खाए के मन कहत बा। चली देखी, ललकी और ललकी के मनसेधुआ बड़ा नीक मनई है। चली ललकिन खिया मांग ली दुइ चार मिर्चा। ललका, अरे ए ललका बहिनी, कहाँ हई हो? तनी बहरवा निकरा। का बाय? अरे बहिनी, दुइ ठो हरियर मिर्चा दे दे तू, तोहरे हुअत त। अरे हम गए रहन बहिनी, लेकिन दुपहरिया में दुकानिया ना एक्को लाग रही, ना खरीद ले होई तो ही। होय तो दे दे तू दुइ मिर्चा। खड़ी रह, लावत हई। जानत रहन बहुत बढ़िया मनई बाटे, तुरंते मांगेन तुरंते गई लावे। हाँ ना, लिया लाई जा। अरे ललका बहिनी, बहुत नीक मनई है, हम जानत रहन तोहरे खिया मिल जाए, तबे तोहरे खिया उबे किहन है। कहो हे बहिनी, तोहरे दुल्हऊ कहाँ है? राम धे बड़ा नीक मनई है। आज हम आवत रहन दुपहरिया में वही घामे में, तो हमें बैठा के लेके आए हैं गाड़िया पे। अच्छा, त तू ही रहू हमरे मनसेधुआ के साथे दुपहरिया में घूमती रही हू? अच्छा, त तू ही रहू हमरे मनसेधुआ के लइके दुपहरिया में उड़ती रही हू? अच्छा, त तू ही हमरे मनसेधुआ के लइके दुपहरिया में उड़ती रही हू? अच्छा, त तू ही रही हू, हमरे मनसेधुआ के लइके दुपहरिया में उड़ती रही हू? हे लावा, मिर्चा ना खिरचा दिया तू का। मने अपने मनसेधु तोरे सबका पेट में ना भरत है, ते हमरे मनसेधु लइके उड़ी रहा तू दिन भर। अरे रे मोरी मैया रे मोरे बापा, अरे बहिनी, ई सब तू का बकती है दादा? हम तो तुमका बड़ी नीक मनई समझत रहन, तू तो एकदम जहर का कुआवा निकरी। हम तो तुमका बड़ी नीक मनई समझत रहन, तू तो एकदम जहर का कुआवा निकरी। जहर का कुआवा ना, कल चली जाए हमरे दुआरे से, दोबारा हमरे दुआरे देख। अरे का बा भौजी, का बा? कैसे बोलावनी करते हैं? अरे का बा भौजी? अरे का बा भौजी, का भा? अरे भैया, ये नहीं तोहरे मेहरारू जे बनी है। अरे, हमने चार ठो मिर्चा मांगे। मिर्चा तो दे दे रही। मोला जैसे तुमका पूछन तैसे एकदम भड़की नहीं। कहती है, वो तो हमरे मनसेधुआ के लइके दुपहरिया में उड़ी रहा थो। अरे भौजी, का बताई, एकर त दिमाग खराब भवा बा। छिन्नी गाड़ू, दिमाग तो तोहार खराब होइ गवा बा, जौन गाँव भर के मेहरारून के लइके उड़ा रहा थे। हमसे नाय सुख से बोलते, अब गाँव भर के मेहरारून से बड़ी तोहार पटरी खात है। हरामजादा, तिनची जबनिया संभार के बोला, का ई सब फालतू बात बकत है तैं, हैं? फालतू नाय, हम सही कहत हई। औ छिन्नी गाड़ू, के तुहका बलाइस, का करे तू निकरे बहरवा, हैं? काहे, का होई का बहरवा निकरि आयन तब? हाँ, आए होबा अपने भौजी के झलक देखावे, देखाए दिया झलक। हाँ, भौजी के देखे बिना तोहरे न चैन रहा होए, वही मारा निकरि पड़्या। रे मोरी माई रे माई रे मोरे बापा, ये कई भतार काटी के देखा। का हमार देखबू मटका, का हमार देखबू? हैं? गारी ना दियो, हम कह का बताई दिया थे। अब कल्ले में हमरे दुआरे से चलिन जायु। और दोबारा हमरे दुआरे देखाई ना पारियो, हम बताई दिया थे पहिले तुमका। ए, का बताई दिया थे रे टिर्राही? हम खुदे ना तोरे दुआरे आउब। भतार काटब, जैसे ते नहीं नोखे मनसेधू बा, हमरे मनसेधुआ ही ना आई ना। का हमरे मनसेधुआ से नीक बा तोहार मनसेधुआ? हो देखा बहिनी, नैहरे ससुरे अबहिन हमका केहू कुछ कहि नाय पाइस। आय आय है भतार काटो हमका लाछन लगावे। उसके बाद तोरी दुआरी हम खुदे न झाँका आउब, तय का सोचे है? हाँ जा, कौनो जरूरत नाय हमरे दुआरी आवे का, हमरे दुआरी देखाई न पारी। अरे अगर तै हमरे गोड़े गिर जाबी, 50 दाएं हमका बलाए होबी, तब न हम तोरे दुआरी अब आउब। भतार काटब, का समझत ही न अपने आप का, जैसे नोखे में नहीं का मनसेधू बा, हो देखा, उल्टा सीधा बकतिया है, इल्जाम लगावतिया है। आज तक हमका केहू कहि नाय पाइस, न नैहरे न ससुरे, आ ये भतार काटब, लांछन लगावे चलिया है। मने ऐसी तैसी जा भतार काटब, मराई लगबू तब न तुहे देखा आऊ। आ जा, जा, तोरे बिना हम पारी ना है, कौनो जरूरी ना है ना हमरे दुआरी आवे का। काहे एकदम हमार दिमगवा खराब कई देहे हयू? लागत बा तोहरे मारा गाँव भर में सबसे हमार बोल चाल बंद होइ जाए। कवन जरूरी बा उछिन्नी गाड़ू? हम नाय है बोले बतलाए तय, हैं? कि दूसरे के मेहरारू ज्यादा तुमका नीक लागत ही। हे भगवान, दूसरे के मेहरारू, दूसरे में एकदम मारे हऊ तो हमार जीव खाई लियती यहाँ। वही लायक तोहार सहुरवाई बाटे, काहे ना जीव खाई ली? जा हरामजादा, हमहिन हटि जात हई ना, ऐसे बाजा करबू तू। हाँ, हाँ, सही बतिया कहे, पैसे मिर्ची लागत है सबके। गजोधर भैया, ए गजोधर भैया। का बा हो रामनिहाल भैया? गजोधर भैया, आधा घंटा के ताईं उहे तोहर गाड़िया चाहत रहा। हमरे मेहररुआ के तबियत बहुत खराब बा। ले जात हई डॉक्टर का देखावे। साइकिलिया हमार बिगड़ी बाटे, ना वही चला जाइत। तो ले जा भैया, बा उहे खड़ी बा दुआरवा, चबिया वहीं लागी बाटे। कैसे लइके जइहे? अबे हमका जाए बा बाजार शॉपिंग करे। ए भाग्यवान, बाजार तू बाद में चली जायू। बेचारे के मेहरारू बीमारी बा, उ ज्यादा जरूरी बा कि तुहे शॉपिंग जरूरी बा? उनके मन कहे जाते ना सुई दवाई करावे। का तू ही ठेका लइ लेहे आ सबके? अरे भौजी, बस आधा घंटा लागे, आधा घंटा के बाद गड़िया लाके दे दियब तोहार। आई मार के चले जाए, हम गाड़ी वाड़ी दियब ना, जात हई हम बजारे। लइ जाए दिया तू महारानी, बेचारू मेहरारू बीमार बा, तुहे समझ में ना आवत बा। छिन्नी गाड़ू, हमरे सब समझ में आवत बा। ई काहे नाहीं कहता कि इनके मेहरिया के राखे हया, तबे मोहात हा बहुत। ओ भैया, ई सब का कहती है भौजी? समझाई दिया इनका कि सही सही बोले, हमरे मेहरारू के बारे में उल्टा सीधा बोलिहैं ना। अरे भैया, हम का समझाई दी, ई तो खुदे हमार दिमाग एकदम खाई लिहे बा। तोहार खाती है, तोहार खाए, हमसे मतलब नाहीं ना, लेकिन हमरे मेहरारू के विषय में अगर उल्टा सीधा बोली फिर ठीक ना पारे। हमरे मेहरारू के इतना सही गाँव भर में केहू मेहरारू नाहीं ना। अरे काहे हमार कुल इज्जतिया नीलाम करे पे लागी हयू? बहुत तोहरे इज्जतिया बा, कौन इज्जत बा तोहरे, बड़ा इज्जतदार बना है। वही तू खड़ा यहाँ, वही गया ना, जा, गाड़ी वाड़ी ना मिले। भौजी हे, गाड़ी दिया चाहे भाड़ में जा, लेकिन तिनची सही से बोलियो, बताइ दिया थई। आगे जा तोहार गाड़ी, अपने मेहरारू के हम ठेला बैठा के लेके चला जा। हाँ जा, जा लेके जाते, काहे ना का खड़ा होइके लखत है। हाँ, हाँ, जाते भैया है, का हियाँ खड़ा होइके तुहे दिया देखाऊ। जब नंगी मेहरारू बा दादा, हम तब ना जानत रहेन, आज जानेन। लागत बा गौवा भर में सबसे तू हमार बोल चाल बंद करवाई देबू। का रे, तोर दिमाग खराब बाटे, गौवा भर में जितनी मेहरारू हैं सबका हम राखेन हई। राखे हइये है, तबे तो मोहात है सबका। हे भगवान, हम काव करी, कहाँ कूद काद के मरी जाई एकरी जाती। मारा भैया मारा, मारा सब जने हमका मारा जुट के। हम तो पागल रहन जौन ऐसे बियाह कइ लिहन। आवा ले, ये उछिन्नी गाड़ू मारे हैं, अति मचाए देहे हैं। आज इनका माई खेते से तब बताई उनका, नीक के उनका दाना पानी कराउब हम। दुल्हनिया तो दुआरवे बैठी बा आज। जा दुल्हन एक लोटा पानी ले आवा तो, बहुत जोर पियासी लागी बा। पानी नहीं, तुमका जहर दे दिए एक लोटा, पी के उल्टी जाबू बूढ़ा। अरे तहिका का होई गा रे दुल्हनिया, पहले सही रही हूँ, कहाँ से मूड खराब होई गा तोहार? हाय बेटा, उन्नू जवन है, नहीं मूड खराब किहे है हमार। अरे बहिनी, का कइ डराइस हमार बेटउआ, तोहार मूड खराब होई गा? अरे गाँव भर में एको मेहरारू बाकी ना होई है, सबका राखे है वह। अरे माई रे माई, चुपाई मारे रहू। अरे दुल्हनिया मूड़ फरौबी का? केहू सुन ले तो काव कहे? तोहार मूड़ फूटे बूढ़ा, जिंदगी तो हमार खराब होत गया है। ओ एक मनई कहतू तब हम कुछ मानित, आ तू गौवा भर के मेहरारुन के ऊपर इल्जाम लगावत यह, इतना नाय हमार बेटउआ बहि गवा बा। इसे सबका कहबू ना, त कौनो सुन ले आए कि तुमका हुमुक दे सही होई जाबू। काहे हुमुक देइहैं, जौन बतिया सही बा त काहे हुमुक देइहैं? कही थी काहे हमारे घरे सबका मेहरारू आवत हिन, काहे आवत हिन? अरे जेका काम लागत सब एक दूसरे के दुआरी आवत जात है, तू नाई केहू खिया जाती। आई बूढ़ा, हम ना जाए केहू खिया। तो आपन सही कइ लिया और ढंग से रहा, सबके ऊपर इल्जाम ना लगावा करा। जब हमसे देख ही नाई जात है, नाई देख जात तो कहूँ चली जा बूढ़ा, जा कहूँ बूढ़ बाढ़ के मरी जा। ए मरी माई रे माई, एन कई दावा देखा, जिंदगी सिरजन बनायन और काली कहीं आई गई तो दावा देखावत हैं। रहा तू भतार काटा, जात ही हम अपने नैहरे चली जा। अरे जाती गाँव में रहा कुती नाई ना हमार। जा चली जा बूढ़ा, जा उछिन न होई जा, जा आयु ना कही हो। हाँ जात है भतार काटा, रहा फैला हरे। जा बुढ़ंचा जा, जा देखित कई हले तोहार निबाहना हुआ था नैहरे में। यस मलकिन, दुआरवा बैठी है आज। आई गया कमाई के, आज ना कौनो भतार काटे मिली रही, तबे आज बड़े टेम पे चला आया। राम जादव, संझा सबेरे दुपहरे मारे हयू, हमार जीव खाई लेहे हयू। लिया हराम जादव लिया, बहुत तोहार मुँह बढ़ी गवा बा। काहे मारा था उछिन्नी गाड़ू? हराम जादव, तुहैं ये संकही मेहरारू की जाति हमार जितना धंधा बिजनेस रहा सब चौपट होइगा। इतना बढ़िया मनई हम रखे रहन अपने दुकानी पे, तोहरी जाति आज उहो भाग गवा। सबके मेहरारू के ऊपर तू अकलंक लगौबू, तोहरी जाति हम जिए ना पाऊ। ना जी पौबा तो जा, चला जा उछिन्नी गाड़ू, जैसे तोहार माई चली गई वैसे तू चला जा। अरे, हमरे माई कहाँ पठाई देहे? का करे तोहरे माई पठाई दी? तोहर माई अपने चली गई टिन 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 टिन, गई नैहरे। हराम जादव, तोहरी जाति गांव भर में सबसे बोल चाल बंद होई गए, धंधा बिजनेस तब चौपट होइगा। अब तू रहा फैला रे, जात हई हमहू अपने अम्मा के लगे। हाँ जा, जा उछिन न होई जा तू। जात हई हराम जादव, तोहरी जाति सुख से रहे न मिले, काव रहब, जात हई वहीं हमहू रहब। जा, जा, देखी केतना दिन ले रहत है। ए मोरी माई हो, आज हमार मुड़वा बहुत जोर पिरात बा। पूरी देहिया पिरात बा। केहू हइयो नाई ने कि सुई दवाई लाए के दे दिए हमका। ए मोरी माई हो, अरे हे बड़की जीजी सुनती हा हो, अरे तंची चली आओ तू हमरे लगा ले, लाए के एकाध गोली दे दे तू दर्दिया वाली। अरे राम हो, केहू नाई सुनत बाय। अरे ए सुखे भैया, अरे ए दखिना, केहू जनी चली आवा बहिनी। बताई बहिनी, एतनी नीक बुढ़िया रही हमार, वहू का झगड़ा वगैरह कइके भगाई दिहन। ठू मनसेधू रहा, वहू झगड़ा कइके चला गा। अब हम कैसे रही, कैसे नाई? अरे मोरी माई हो, बहुत जोर मुड़वा पिरात बा। अरे बप्पा हो, अरे ई गजोधर के मेहररुआ का भवा, परेशानी ब्या का? जाई देखी का भवा बेचारी का। नाही हम ना जाब। अबहीं वही दिना भतार काटो हमसे झगड़ा किहे रही, गरियावत ही रही, कहत रही हमरे दुआरी झाँके ना आई। त का करे जाई? अरे इनकर अपने ऐसी तैसी में जाए, मरे चाहे जिए। उल्टा सीधा हरदम गरियावा करथिन, के जाए इनके लगे। अरे बड़की जिज्जी, चली आवा हो, कहाँ भाग जातिया? अरे बड़की जिज्जी, आवा, तिनची हमार मदद कइ दिया। अरे राम हो, केहू नाहीं सुनत बा। अरे हे पटवारी भैया, कहाँ जात हा? अपने साइकिलिया बैठा के ले चलते हमका, तिनची डॉक्टर खिया से दवाई लाई देते। नाही भौजी, हम ना आउब तोहरे घरे। ही हुआ जौन हमरे मेहररुआ के ऊपर इल्जाम लगावती रही। अबे हम तोहका अपने साइकिलिया बैठाई त कहूँ हमही ना तोहका राखी ली। तो मेहरारू से हम बहुत दूर रही थी। तौबा तौबा, हम जात हई अपने राही। अरे भैया, गलती होइ गई, माफ कइ दिया, सुन लिया। नाही दादा, तू बहुत खतरनाक मेहरारू हऊ, तोहरे झांसा में हम परब ना। सीधौ चला तू, सीधौ चला तू। बिहान का और कौनो इल्जाम लगाई दिया, हम तो होइ जाब बेकार। हाय रे मोरी मैया, केहू हमार मदद करे के तैयारे नाहीं हुअत बा। सब हमरे गलती हुए बहिनी, आज सबके ऊपर इल्जाम ना लगाए हुए तो सब हमार मदद करते। का बताई, इतनी नीक हमार बूढ़ा रही, मनऊ भगाई दिहन। लावा फोन करी देखी कि जान चली आवे। हेलो, हाँ, का बा? आज कैसे हमका याद कइली हो? अरे अम्मा, तोहरे गोड़े गिरी, हमसे गलती होइ गई। अम्मा, चली आवा घरा, हम बहुत परेशान हई। तबीयत बहुत खराब बा अम्मा, कलिहे से उठी ना हई, मूड़ पिरात बा, करिहाँ पिरात बा। उठायो चाहे ना उठा, मूड़ पिराए चाहे जौन पिराए तोहार, हम ना आउब। ए नहीं अम्मा, ऐसा ना कहा। अब तो घर से खदियरी हूँ, भगाई हूँ, तब ना जानी हूँ। अब रहा फैला हरे, हम ना आउब, चाहे मरा चाहे जिया। आही रे मोरी मैया, बुढ़िया फवनवा काटी दिहिस। अरे मोरी माई हो, अब काव करी? लावा अपने वनके लगा फोनवा लगाई कि जान वहीं आवे। हेलो। हाँ, आज केस मोहाई गई, काहे हमका याद करी है? अरे का बताई हो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमका माफ कइ दिया, घरा चला आवा। काहे, काहे घरा चला आई? जब भगाई तब ना जानी हूँ, अब तू रहा फैला रे, हम ना आउब आउब। अरे नहीं, ऐसा ना कहा, चला आवा, हमार तबीयत बहुत खराब बा। तबीयत खराब हुए चाहे जवन हुए, हम आउब आउब ना। बहुत तू हमार दिमाग खराब कइ दे रही हो। जाती गाँव भर में केहू घर से बोल चाली नाई ना, जवन की गाँव भर के मनई हमका इतना मानत जानत रहे। अरे मानत हई, हमसे गलती होइ गई, एकदम माफ कइ दिया, चला आवा। नाई, हम ना आउब, अब तू फैलहरे रहा, मजा लिया, तब समझ में आए तोहरे। जैसे करनी वैसे भरनी, जब सबसे रिश्ता तूरी देहे है तब अकेले रहा। अरे राम हो, अपने गोड़े कुल्हाड़ी हम खुदे मारी लिहन। आज ना सबसे हम यही मेर दुश्मनी करे हुए त आज सब हमार मदद करते। अरे बहिनी, टुकुर टुकुर बिडुइया काव देखत यहा, तिनची मदद कइ दिया हमार। जानत हई बहिनी, तोहरे सब जनी ने मदद करबो। हाँ, काहे से वही लायक करमवे केहे हई। लेकिन हे बहिनी, बिडुइया देख के भुलाए ना जात जायो। जस करम हम केहे हई, वस करम तू सब जनी कहियो ना किहो। नाहीं हमरी खान तोहरे सब जनी पछताबो। हाँ?